संग। हाँ, हम तो कही त लाओ नैहरे चली जाइत है, बिटिया के छुट्टी पड़ गवा है। हाँ, नहीं तो अपन जैसन मर्जी सासू में बनइहैं, मर्जी ना बनइहैं। जाइत है बढ़िया आराम से नी, नैहर में महीना काड़ रह अइबै, जब तक गर्मी छुट्टी है। हाँ, जब स्कूल उस्कूल खुली तब भाई अइबै, चूल्हा पर बनावे। कही तो सिलेंडर भरा दो सिलेंडर, लेकिन सिलेंडर भरावे नामे नहीं लेते। तब से महंगान है सिलेंडर, हड़ताल पड़ा है। जान लियो बहिनी, तब से हमरे घरे चूल्हा नहीं, भाई चूल्हा फूका गवा है। सिलेंडर दुई दुई ठो है, फ्री में मिल गा रहा। हाँ, लेकिन उमन गैस डलावे के कोई के पैसा नाई है, तो काहे का रोज हम ई खाना पीना बनाई? हाँ, खाना वाना बना के धई के बस निकल लेता है अपने नैहर, आराम से निहुआ रहबै। हैं, भौजाइये बनइहैं, दुई दुई ठो रही, खाबै बैठ के। चलो बन गवा है, बूढ़ा उड़ा का परस दी खाए। हाँ, ओकरे बाद में अपने मनसवा का दे दी खाए पी लिए, नहीं तो वो ड्यूटी निकल ले हैं। लाओ जाए गाड़ी उठाई, चलो ड्यूटी कहीं निकली, देर होत है। खाई पी लिया ना, गाड़ी स्टार्ट कर निकल जाए ड्यूटी। से भवानी कटऊ से कौनो बहाना मारो तब भाई हमका नैहर जाए दे है। हाँ, नहीं तो कहिहैं हमरे महतारी का और हमका के खवाई पियाई, हैं? कह दीता है झूठ है कि हमार अम्मा बीमार ही, फोन आवा रहा। हाँ, 2-4-10 दिन के लिए चली जाता है और फिर अइबे ना करबे घूम के, अपन बनइहैं खइहैं ये, हैं? हाली गैस नहीं भरावत है ना, इनहू का मजा चखइबे हम, वही बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे मलकिनिया, तोहका मने का होई गवा? ई सज सवर के कहाँ जाती हो, काहे रोवत ही? का बताई तुसे, अभी हमरे भौजी के फोन आवा रहा, अम्मा हमार बीमार ही, कहत ही हमरे बेटिया के बुलाई दे देख ले हमारी अम्मा। मलकिन, अब जब तैयार हो, हैं, तब चली जाओ ना, बिटियो के लिहा जाओ, घूम टहरी आओ, ऐसे मिल भेटायो अम्मा सनी। हाँ, एमा रोवे वाली कौन बात है? जी, तनी भर ले चलते, छोड़े होते कुछ दूरिया, हैं, छोड़ के चले आवते हो। हाँ, अब कहाँ जाबे? सवारी भाड़ा 1 घंटा ढूंढबे, हैं, 10 बजे तो है। अरे मलकिन, चलते हैं छोड़े होते, लेकिन का बोलते हैं ना, हाँ, हमका टीएम उम नहीं है, हैं, हमका ड्यूटी जाए देर हुआ, तो वैसे देर हो गवा है। चली जाओ, जाओ, बिटिया लेके, हैं, आराम से जाओ, 2-4-10 दिन रह के आयो, अम्मा के सेवा सत्कार कई के। ठीक है जी, जाए तो मना नाई रहा, लेकिन का करे, मजबूरी में जाए पड़ता है। ध्यान रखियो घर का। हाँ, हाँ, मलकिन जाओ, ठीक है, हम ध्यान रखब। नैहर कई चतुर सयानी, अकिल ससुरे मा भूलानी। नैहर कई चतुर सयानी, अकिल ससुरे मा भूलानी। ऐसे कहते ना अपने आदमी से कि नैहर जाइत है, हाँ, तो जाए ना देते, बहाना मारे, बहाना मिल गा। अब चली थे घरे, नैहर, अपने नैहर, हाँ, मौज कर मौज, गर्मी छुट्टी का आनंद लिया भाई। ए अम्मा, वह देखो, हम नानी के घर तो आवे वाला है ना, नानी के पहुँच गए। हाँ, मजा आई, मजा नानी के घरे। हाँ, हाँ, पिंकी बिटिया हमरी, मजा तो अइबे करे। हे बिटिया, हाँ, जैसे हम कहबे वैसे करियो। कह दे पप्पा हमार बहुत परेशान करत हैं, तब हमारी अम्मा चली आई हैं, समझियो? तो आपन सबके नानी के घरे और मान सम्मान इज्जत हुई। ठीक है अम्मा, तो नानी और मामी खूब मुहाई है। हाँ, कह देबे कि पापा मारत रहे और दादी मारत रही। हाँ बिटिया, झूठ फूट बोले हो, हैं? तब सबे खूब मुहाई है, चिज्जी उज्जी ढेर दे रही हैं। ठीक है बिटिया, अब चला जल्दी जल्दी। हाँ, नानी के घरे जैसे चला जाता है, पकौड़ा बनवाई था, चाह पकौड़ा खावा जाई। हाँ मम्मी, तब तो मजा आई जे चाह पकौड़ा खाए के। हाँ, हम वही बड़की जिज्जी बहुत होशियारी दिखाई था है। हाँ, चली थे अम्मा के आगे दुई तीन आंसू रोइबे, टपकइबे, अम्मा बस पिघल जइहैं, तो हमार मान सम्मान इज्जत खूब करिहैं कि दमदा हमारे ऐसा सतावत है बिटिया का हमरे। हाँ। आई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, बिताइला हो पिया दुपहरिया बिताइला। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। अम्मा, हे अम्मा, भौजी, भौजी हो। अरे हमार बिटिया, फुलमतिया, तू? अरे हमारी अम्मा, तोहरे दामाद हमका खूब गिराए गिराए, उमुक उमुक मारे नी। मोरी मैया, ए बिटिया चुप हो, हमार बिटिया चुप हो। हाँ, भवानी कटऊ का इतना मजाल, हमरे बिटिया का मारा है, हैं? इनके दहिजरी पुतऊ, हम तो कहीं सीधा साधा है। हाँ, गोड़वा पूजन गोड़वा, मुड़वा नहीं पूजा हन उनका, हैं? उनका तो मूड़ फोड़ डारा भवानी कटऊ का। अरे मोरी माई, बहुत दुर्गति करत मोरी मैया। यही मारे चली आन बिटिया का लइका है। हाय अब नानी, अम्मा कहिया पापा खूब मारत है और दादी बहुत सतावत है दादी। हे नानी, तोरन घरे रहब। हाँ, हाँ, हमरी नतनी, हमरे घरे रही। हे बिटिया, हाय रे बप्पा, तू अबही तलुक काहे नहीं बतायो? काहे रे ऐसे जुल्म सहत ही? हैं? इतना दान दहेज दिहन भवानी कटऊ का, सब कुछ दिहन, हैं? हमरे बिटिया साथ इतना अत्याचार करे? भइल बियाह मोरे फूटल करमवा, सुन रुआए माना, ना रुआओ, ना तोर भौजइया सुनिहैं तो मजाक उड़इहैं, मजाक। बिटिया, छोड़ो, छोड़ो, चलो अंदर चलो, बैठो, पानी वानी मंगाई तो पियाओ। ठीक है अम्मा, ठीक है, अब हम नाहीं जाबे, महीना खार रहबे तोरे लगे। हाँ, हाँ, जब मर्जी जितना दिन रह सकत हो, हैं? आखिर बिटिया नैहरे नाहीं है, तब कहाँ जइहैं? हाँ, हैं? हमार बच्चा इतना दुख में रही, हमका तो पता ही नहीं रहा, हैं? और दीदी नंदोई, नंदोई कैसा है? ठीक है? हे भौजी, नंदोई का का बताई? नंदोई तो हाल बहुत बिगड़ा है बहिनी। नंदोई का पूछो ना, हमार दुर्गति करे है। अरे मोरी मैया, एकरे मतलब कि झगड़ा लड़ाई कई के आइन ही। हाँ, अब तो नंद रानी 2-2.5 महीना रहिहैं, हैं? अब बिटियो के छुट्टी पड़ गवा है, हमार सबका तो जान लियो, हैं? जीव जार दे हैं, जीव। देखा हमरे बिटिया का भतरा काटी के, अरे, अरे, तोरे अकिल वकिल है कि नहीं? भौजाई से कुछ नहीं कहा जाता है। भौजी हमार, अब हम आइ गए ना, रहबे 2-3 महीना, कोनो दिक्कत तो नाहीं है? आय भौजी तोका? अरे नंदरानी, कोनो दिक्कत परेशानी नहीं है, ठीक है, जितना दिन रह सकत हो, रहा चाहे तो रह सकत हो, लेकिन नंदोई ऐसे नहीं है झगड़ा लड़ाई करे वाले। ए पतोहिया, का खड़ी है? जा, जा हमरे बिटिया खातिर ना पकौड़ा उकौड़ा छान दे जाए के। हाँ, हैं? ये खड़ी तमाशा ना दिया, चल, हैं? चाह बनाए लाओ। अच्छा ठीक है सासू अम्मा, बनाए लाइत है। हे, हे बिटिया, हैं? ई का सब का कहती भौजैया सनी? हाँ, हैं? अगर भौजैया से बताए दी है, तो हर मान सम्मान इज्जत ना करे कि ससुरे से भगाई दीन गई है, हैं? उनसे का जरूरी है बतावे का तू से, हैं? का बड़ी बड़ी सांप लेके लूटत हियो? मान सम्मान इज्जत ना होई, तो हमसे कुछ ना कहियो। अरे अम्मा, तू काहे परेशान हुआ थियो? हाँ, भौजैया लोग तो ना बतइबे तो कैसे बतइबे, हैं? आखिर तोरे मरे के बाद ना भौजैया तो हमका पूछिहैं। हाँ, भौजैया से बताएन है ना, अब हमका इतना मनिया मुहैया कि का बताई। तू देखत जा रे अम्मा, लागत हमरी बिटिया छठियाई गई। हाँ, हैं? दमदा हुआ दुर्गति करत रहा ना, हमसे नाम नहीं लीस, अब आज आई है तो देखा भौजैया से पितरा गाय दी। चलो हम महतारी हुई, कुछ ना कहबे, लेकिन भौजैया देखा कैसे इनका करिहन। नहीं भावै दाल भात ननदी, आवै हरी धनिया कै साद ननदी। आवै हरी धनिया कै साद ननदी, नहीं भावै दाल भात ननदी। देखो, हमरी दखिनहा जीजी, यहाँ गौनई गावत ही, आग लाग गवा, बतावा ले हाल नंदरानी फाट परी। हे, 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 जीजी, जीजी हो, दखिनहा जीजी, का हुआ रे ललकी, ले हले आवड़ यहाँ चाय मन कात रहा, पिए खातिर चाय बना लेके आन है। हाँ, ले तू पी ले, पीबे, ये में से आधा आधा कर लिया जाता है। यहाँ पियो ना चाय के चुस्की लेकर। हाँ, हुआ नंदरानी आई, नंदरानी। अच्छा, अच्छा, नंदरानी आई है। अरे, तब का हमरे लगे आई संदेशा जनावे? जा उनके सेवा सत्कार कर जाए के, आई थे मुँह मिल भेटाई ले भाई। अरे, दखिनहा जीजी वाह, हैं? सेवा सत्कार करा जाता है, 2, 4, 10 दिन का जे आवे, वो तो 2 महीना, 4 महीना के ले आई नहीं, लड़ाई झगड़ा कई कई। आई रे मोरी मैया, ये का कहत हियो, हैं, बहिनी, हैं? कि आई नहीं 2-4 महीना, तब तो हमार सबके जीव जरी जाए, यही चूल्हे पर खाना बनावे, मियर मियर फरमाइश करी है। हाय रे, अब बिटियो लेके आई नहीं। अब और का, तू का जानती हो, बिटिया छोड़ के आई है, ओके छुट्टी उट्टी पर गा रहा, हाँ, अपने संगरिया बहू का टेकाए लाई नहीं। हे, हे, चलो हम तो कही था, हैं, बेसन वसन जौन पीस के इतना बढ़िया चकिया चलाए के रखा गा रहा, पकौड़ा सकौड़ा खाती, चलो सब कुछ लुकवाए दीन जाता है। हाँ, हैं, बने बतावा ले हाल, सासू अम्मा कहीं नहीं जा पकौड़ा छान लाओ, कह दे कि बेसन वसन नहीं जाए लेके आवे, हैं, मने बतावा ले हाल, अपना सबे तो जान लियो, दुर्गति होई जाए यही माँ, काम करत करत। आई रे मोरी मैया, हैं, देखा तो सासू अम्मा का है, हाँ, हमें सबका नैहर नहीं जाए देती हैं, इनके टिटिया बिटिया आई फाट परी हैं। हाँ, सही कहा थी, चल जल्दी फटाफट ना, जो नीक नीक राशन पानी है, लुकवाए लीन जाता है। हाँ, सासू अम्मा लेके आवे, तब पता चली, हमार सबका मनसवा का कमाई ना, हैं, आई है यहाँ खवैबे। हाँ, हमहू सब तो आगे लड़के बच्चे हैं, हैं? हाय तो होशियारी दिखाओ, चलो जल्दी जल्दी किचन में यहाँ सब साफ कर दीन जाता है। सासू अम्मा से बोल दी था कुछ है ये नहीं घर में, का बनाए दे दी। ए अम्मा, हमका 2-3 घंटा होइगा आए, भौजी का करे लागी मने, पकौड़िया उकौड़िया लइहे कि नहीं? हम तो पकौड़िया के रहिया देखित है। सही कहती रे बिटिया, पता नहीं कहाँ गई कोनो में दोनों मिला। आ ललकी दखिनहिया, कहाँ है रे पतोहिया? कहाँ बैठ गई चूल्हा में पकड़ के? का हुआ सासू अम्मा, काहे चिल्लाती हो ललाती हो? ए भौजी, पकौड़ी बनावे गई ना, हाँ, छोटकी भौजी, तो का भवा, पकौड़िया नहीं लेके आई, वहाँ अम्मा पूछत रही। कहाँ से ले आवे पकौड़ी, हैं, नंदरानी? अब जब घर में बेसन वसन हइये नहीं है, ना चुल्लू भर तेल है, तो कौन में पकौड़ी कौड़ी बनाई ले आवा जाई, हाँ? का कहू नानी हमरे, तो खाना पीना तो तू सब जनी बनावत ही हो। अबे बेसनवा परसों ही मंगाए ना है 1 किलो, फॉर्चून के वहाव। हाँ, कहाँ चला गवा मनी बेसना? हैं? कहाँ चला गवा? हैं? और 2 किलो रिफाइन के तेल मंगाए धर दिया ना कि कोई आए जाए पड़ता है, पूरी पराठा बनावे पड़ता है। हाँ, ए सासू अम्मा, तो का चिल्लाती है? मने बना ना रहा परसों या कढ़ी बा। हाँ, हैं? पकौड़ा दिन ढेर कुले छान के दिन गवा है। अब ना है घर में, सब खत्म होई गवा है। हाँ, नहीं तो। ए भौजी, मने टोला पड़ोसी के ना है बेसन, पकौड़ी खाए बड़ा मन कहत है, जाते तनी भर मांग लाओ। जा ना, रानी हमरे, मांग ला दे के एक कटोरी बेसन उधार, चटकिलिया से मांग ला, न पुरबहिया से मांग ला, हम दे देबै, समझियो? हमरे बिटिया के पकौड़ी खाए मन है, तो बना लेके आओ। अरे बिटिया, ये सब जानती नहीं, तनी भर बड़े कामचोर ही, जांगर चोट्टिन ही, काम नहीं करा चाहत ही। नानी हमरे का बतइबा अच्छे से नहीं। हाँ, ए बिटिया, जौन तोहार मन कहा करे, तौन आर्डर दे दीन करो, ना बनाए दे तब वही लगिन कस के भद्दरा उतारब। हाँ, हाँ, ठीक है अम्मा, ठीक है, तुम परेशान ना हुआ। एक हफ्ते बाद। ना जाबै मम्मी हो, ना जाबै मम्मी सजने गलिया, हमें ना जाबै मम्मी सजने गलिया, ससुर जी कइ दियारा, सजने गलिया, ससुर जी कइ दियारा। बार बार घुंघटा ना कढ़बै मम्मी सजन गलिया, हाँ ना जइबै मम्मी। का बताई, बढ़िया ही मौसनी खाई थे नीक नीक आइटम, आराम करी थे। हाँ, यही मारे हम भाग आन है। हाँ, कितना हमार मान सम्मान इज्जत होत है नैहर में, यहाँ कितना रुतबा है। तिलिक तिलिक, तिलिक तिलिक, तिलिक तिलिक। लाओ देखी तो केकर फोन आइ गवा है, नहीं तो। लाओ देखी तो कोई है तो नहीं। हाँ, भौजी जी नहीं ही। हाँ, ये हमरे पति परमेश्वर के हुए। Hello, hello. हाँ, का हुआ पिंकी पापा, ठीक है? अरे मलकिन, अब तो चली आओ घरे। हाँ, एक हफ्ता होइगा नैहरे जाए का। जान लिया, यहाँ खाना वाना बनत नहीं हाली टाइम से नहीं। आए, अम्मा के तबीयत नहीं ठीक रहत है। देखा, बार बार हमका फोन करके डिस्टर्ब ना करो, समझो? अब नैहर आना, महीना खर रहबै, तब अइबै। हैं, नहीं तो जिंदगी भर हम ठेका उठाए हन, हैं? तोका तोरे महतारी बनाई खवाई, हैं? अपन दुए में खाओ बनाओ मर्जी, वैसे उपासे लेटा रहो। हाँ, रखो फोन। हैं? अरे मलकिनिया, सुन तो हमरी बतिया, चली आओ ना घरे, हैं? देख बड़ा काम रहत है, अब ड्यूटी जाए कि खाना बनाई, रोटी बनाई। रखा फोन, हम नहीं जाए, मैं तो ड्यूटी जाओ चाहे ना जाओ। ए, नहीं तो रखा, हम नैहरे आए तबो सुख से नहीं जिए देते। ए, नहीं तो बार बार फोन करके मुहान है। ए, कहूँ ना जाब, अब नैहर रहब, नैहर आराम से नी बना बनावा पाई थे नीक नीक, भौजैया के हाथे से नी खाइत है, आराम फरमाइत है। ठंडा ठंडा हवा चलत है, आए थे तनी भर सोइबै। दीदी, हे दीदी, तनी भर उठो तो, जा तनी भर दुआरा मुहारा बहार लेती हूँ। हाँ, आए, जाओ। हाय रे मोरी मैया, हे भौजी, 4 दिन का मने नैहर आना है, दुआरा मुहारा बहारी, दुई दुई जने रहते हुए है। हाँ, हम नहीं काम वाम करबै। बिट्टी का करी, तोका काम वाम ना काहे करौतन? छोटकी बीमार होइ गए, हम करही से जनते हुए लड़का बड़ा बड़ा ऑपरेशन से निहू नाय पाइता है। चलती तनी दुआरा बहार देती हूँ। अरे मोरी मैया, 4 दिन का खर्ची नैहरे आन ना, तब चलो, कहता ही तो ला बहार दीता है। हाँ भौजी ठीक है, फटाफट बहार लियो नंद रानी। तनी भर आए ना कि नींद आवत सोइबे, तो कहती भौजी दुआरा बहार लियो, ला बहार दीता है। तो अपने घरे नाय करी थे, कौनो बात नहीं, काम करे में कौन वो है, हैं? फटाफट झाड़ू वाड़ू मार दीता है, पूरा दोनों कमरा वमरा बहार लेन, भौजिन के कमरा बहार दिया ना है, ला बहिरे झाड़ू मार लीता। मम्मी। अरे बिटिया, का होई रे? काहे रोवत ही? ए मम्मी, हमका खिलौना चाहिए। छोटकी मामी हमका खाई तमाचा मारी नी। खिलौना चाहिए ना। कहती हमरे लड़का खिलौना हुआ, तू काहे छुई? गंदा हो जाई। मम्मी, हमका वही खिलौना चाहिए। आय रे मोरी मैया, ए बिटिया, तोहका मारिन तहार मामी। चलो देखी कहाँ ही, मने बतावा ले, वस्त बीमार ही, मामा मारे खाती मने ठीक बाटी। आई झापड़ मारी नी गलवा मैया। अरे मोरी मैया, इतना बड़ी बित्ता भरे का, तनी बा छोटकी एक झापड़ मार दी से, गुड्डा छुअत रही, तौन देखो कैसे महतारी सही चुगली करती हैं। ए मम्मी, हमका वही खिलौना दवाओ जौन मामी के कमरे में रखा है। अरे बिटिया चल, चल मंगाई दीता है, मामी तहर काहे मार दीन आखिर। हाँ, दे तू खेल ले, तू फिर धर होती हुआ। अरे नंदरानी, हाँ, हम रहन हमरे सामने बात है, मारिस ना ये छोटकी, अरे कहिस कि गंदा कर दे, माटी धूल लाग जाई, धई दे बिटिया, धई दे संभाल के। हाँ, बस रख दी इसी, बस ये रौते भाग आई। मामी झूठ ना बोला, मामी हमका मारी नहीं, तू वो ना रही हो। अरे बिटिया, देख, देख, मामी होता है मामी, डांट दिन तो का होई गवा, हैं? रोवा नहीं जाता है, चुप हो जा बिटिया, चुप हो जा, जा खेल आ, जा, जा वहाँ भल्लू है बगल, खेल आ। और का दीदी, अब बिटिया हुआ नान भरा के, कैसे चुगली चाय का तिनका डांटा करो, समझाई दियो। अरे भौजी का करी, बहुत दुखी करते ही, हाँ, हैं? बच्चा ही अभी ना समझ ही, धीरे धीरे बड़ी होत चाहे समझ में आवे। बतावा ले हाल, हैं? कैसे आग लगाई दी? ए भौजी, ई कौन झूर झूर रोटी ले आए हो चटनी, हैं? मने सब्जी उब्जी ना आई है घर में? अरे बिट्टी का करी, ना आई है तब ना आई सही है, एक दिन चटनी रोटी खाई लियो, आके चटनी रोटी खाए ना, स्वाद लागत है, स्वाद। ए भौजी, अपने घरे ना हम चटनी रोटी कहियो नहीं खान है। हाँ, हैं? ई चटनी रोटी ले आई हो, ई हमें तो गटइये पाट कर रही। अब का करी बिट्टी, अब है नहीं घर में साग सब्जी, तब कहाँ जाई ले आई जाए कर? अब बहिरे तो हम जाई तो नहीं है। हाँ, हैं? अब जौन तोहार भैया कहे ना कि आज सब्जी ले आओ, संझा ले लई है, अब इतनी तुम भुखानी हो, तो हमके चटनी रोटी दे खाई ले। आई नहीं बड़ी है नैहर में, ठाट जमावत ही, ई बनाए ला, ऊ बनाए ला, बहुत सेवा सत्कार कइ लीन गवा 15 दिन। हाँ, बस बहुत होइगा, इनके साथे अत्याचार करी ना, तब ये से खसकी है। आई था अम्मा का हम दिखाई था है कि देख लियो अम्मा, अपने पतोहियन के करतूत, का 4 दिन रही ना आई गन नैहर में, हाँ? हाँ, हैं? देखो कैसे हम भारू होई गन, चटनी रोटी हम खाबै। चलो चलित है चटनी रोटी ना अम्मा के मुँहे फेंकबै, अम्मा खाए। हाँ, बतावा ले हाल, चटनी रोटी हमका भौजइया दियत ही, चटनी रोटी, ये मेर भारू होइ गएन। का भा रे बिटिया, इतनी गुस्सा में ही, ई खनवा लेके हमरा लगे काहे आई है? ले हाँ लेव, खाइ लेव, हैं? अपने घर के रानी, नैहर के नौकरानी, हैं? मने बतावा ले हाल, भौजइया हमका लाई चटनी रोटी दीनी पीस कर, 10 रोज का रही नाई गन नैहर मइहाँ, भारू होइ गन भारू। हमार मनसवा इतना मानत मोहात है, हाँ, जौन मांगी कहबे कि आज हम पनीर खाबे, तो मटर पनीर सब्जी बनत है, हाँ, हैं? भला मजाल होइ कि, हैं, जब घर मा हमरे सब्जी आए, तब्बे हमरे पूछ के आवत है कि हम ई खाबे तो यह सब्जी आई, हाँ, हैं? अब भौजी के देखा, चटनी रोटी लेके आई ही, जाइत हम अपने नैहर, अब हमका हियाँ नहीं रहे का है, हाँ, चटनी रोटी अपन तू खा, तहार पतोह लोग खाए, हाँ, ससुरे मा हम रानी महारानी के जिंदगी जीत है। वाह रे बिटिया वाह, तब तू हमसे झूठ बोलियो कि दामाद हमार दुर्गति करता है, हैं? हम वह तो कही सीधा साधा दामाद हमार है। तो अम्मा रे, यहसे हम झूठ बोले ना है कि हमार मान सम्मान हियाँ और इज्जत हुआ है। हमका का पता कि हम यहाँ आइबे झूठ बोलबे कि हमरे साथ ऐसे हुआ है, हैं? तो हमार मान सम्मान का और इज्जत घट जाए। हाँ, अगर ससुरे में मानी जानी जाबे, तबे नैहर में मानी जानी जाबे। अब हमका पता चला। रानी हमरे तो का जरूरी रहा, इतना अच्छा घर कुरिया मिला रहा, इतना अच्छा दामाद, इतना अच्छी तुम्हारी सास ही, तो झूठ बोले का? अगर तुमका रहे रहा तो वैसे रह लेती होती दुइ चार दिन। जाइत है अपन बैग उठाई के अपने घरे जाइत है। हाँ, हमार आदमी आवत रहे, हम ही मना कर दिया ना, हाँ, है नहीं तो, हैं? जान गए सबे हमें इतराई गवा, चार दिन रहल नैहर मइहाँ, भारू होइ गए। अरे मोरी मैया, देखे, देखत हो, देखत हो बहिनी, ये हमार बिटिया भतार काटी झूठ बोलिस रहा। हाँ, इनका का पता रहा, हैं, कि हम झूठ बोले सनी और हमार दुर्गति हुई, है नहीं तो। जल्दी जल्दी ना, हाँ, देख का का बैग में लेके आई नहीं, रखे ही, हैं, जल्दी जल्दी चोराई लीन जाता है, हैं, और चोराई के रख लीन जाता है। नंदरानी ना लेके आई नहीं कुछ ना कुछ सोना चांदी, देख देख का का है। अरे दखिनैया जिज्जी, देखत है मन हार वार रखे ही बड़की नंदरानी। पहिले निकाल, पहिले निकाल, कितना खूबसूरत हरवा है, जल्दी कर ले जल्दी। ए मोरी मैया, कितना बढ़िया हार है, सोने का लागत है। तरा काटो तो पीतर उतर के हुए, हाँ, हैं? बिहावा में ही मिला रहा इनके नंदरानी के हरवा। और ये देखो बहुत बढ़िया साड़ी है, सड़िया हरवा निकाल लीन जाता है। कितना अच्छा साड़ी है, देखियो, देखियो, देखियो ना जिज्जी, चलो जल्दी से नी, अब भागो यहाँ से नी, फूटा बैग इनका अंदर रख कर। ए ललका बहिनी, हमरे कमरा में रखियो, ले जा, ले जा, हम तनी बैग एक साइड रख के आई है। ठीक है, हाँ, कितना अच्छा हार है, हैं? अब तो हमार सब ना माला माल होइ जावा जे, बेच के ना 50-50 करा जाए। हाँ, ले चल, ले चल, भतरा काटी, ले चल, देखो माता री बिटिया टपक पड़े। जहाँ रखा रहा वहीं टांग देता है। हाँ, यही टांगे रही, यही वसारे मा, यही टांग देता है। हाँ, अब जल्दी से चलो, काम होइ गवा। अब तो हमें सबका पता न लागी कि हम सब चोरान है हार, हार बेच के ना। हाँ, झुमका हम तो गढ़ाई लेब, झुमका, हैं? 2-3 लाख का बिकाए, आधा ललकी रख ले, आधा हम रख लेबै। हाँ। बहई पुरवैया कई लहरा हो, रतिया सोइ गए बालम, सोइ गए बालम हो, सोइ गए बालम। हमका एको सेकंड हियाँ नहीं रुके खाए, जाई था अपने घरे, घरे, अपने घर के रानी, नैहर के नौकरानी, हाँ, नाई तो चटनी रोटी खवाउती हैं भौजाई भतरा काटिन। अपन बैग उतारी, चली हियाँ सनी, हाँ, हैं, बतावा ले हाल, हैं, जब तक बिटिया जान लियो नैहर मा रहती, बियाह गौन नहीं हुआ थी, चाहे जब तक नहीं भारू रहती, जैसे जान लो बियाह गौन होइ जाए, बिटिया भारू लागे लागत ही, भारू, महतारी बाप के तो भाई भौजाई के ऊपर तो बोझ होइ जाती हैं, हैं, नहीं तो। लाओ, ले चली थे, अपने अम्मा खरती एक ठो लइके आन ना हो, काने महकाई, छुच्छा लिहा रहती रही, सोचे ना कि ले चलो भाई, दे यही बहाना, तो चलो अम्मा का दे दी था, फिर वैसे निकल लेता है। हाँ, अब हम ना रहबै। अरे बिटिया, काहे जाती रे? रुक जा, रुक जा, हैं? काहे जाती ही? अब आई रहे तो महीना भर रह ले। अब हम हियाँ ना रहबै अम्मा, समझू? हम चटनी रोटी खाए खातिर रुकबै, अपने घरे नीक नीक नोहर खाई का है, हियाँ चटनी रोटी खाबै। हाँ, चले ना हम, हैं? रुक जा, तोरा खातिर काने के बनवाए लेके आए ना, छूछे कान लिया यू, भैया के तोड़ते नहीं कि बनवाए दे, मेहरी खातिर बनवाए देते हैं। हाँ, तुम्हरे खातिर हम लेके आए ना है, निकाल के दे दी, वो समझाइता है। का बिटिया, काहे मुँह बाइलीस रे? का हेरा थी? नहीं मिला? ए अम्मा, यही मैया सोने का हार बियाह वाला ले आना उठाए, सथवे। हम कहन कि ले चली त कहूँ हियाँ रहे तो चुराए वराए ना जाए। हे अम्मा, हमार हरवा नाई है, ना तहार कनवा के जो लाना टपा है। बिटिया, ई का कहा थी? हैं? तुहे कौन जरूरी रहा हार सार लावे कहीं? कौन बियाह शादी रचा रहा? हैं? तू ऐसे सुबह आए रहा घूमे टहरे, तो हार का करे लायो? अम्मा, हम कहनु हुआ, हमार देवरनिया हाथ लुटकी लाओ ले चली त। अरे, अरे भाई, आपका का पता है? का इनका सजा मिल गवा, दिया ना जाए चाहे जौन होइ जाए। हाँ, हाँ, ला, भतरा काटा, तू का समझ रहा कि भौजैया के उंगली पर अपनी शर्म नचइबे? हाँ, तुम्हें क्या सदमा लगा, लगा सदमा? चलो बड़ी आई, मुँह उठाई के चली आउती है। पहले आते 2-3 दिन का खरती, अब की आई ना 2-4 महीना रहे। हाँ, गर्मी मा ये जानी ना इनका आदर करिए जौन पोए पोए खवावा जाए। हमार सबके नहीं मन करत है, उबियाई जाता है, हैं? चूल्हा पर खाना बनावत बनावत। हाँ, यहाँ आई ना मजा करे मजा। बिटिया, सही से ढूढ़ी, सही से ढूढ़ी है। अरे अम्मा, अब कवन में सही से ढूढ़ी है, बैगवा में रखा रहा। अब हम तो मार डारी जाबे दादा, हमार इतना कीमती हार रहा, कोई चुराए लेगा दादा, कान का कहीं फाट पड़ा। भैया, ओ बड़की, ए छोटकी, हियाँ आओ। आओ सासू अम्मा, काहे इतना तेज घर आयु है? बोला, का कहा थी? ए भतरा काटी, देख, तोहे दू जन के अलावा घर मा ये कोई नहीं रहता है। देख, हम ज्यादा घर मा हाली तोली तो है नहीं है, हैं? देख, हमार बिटिया के बियाह के हार रहा, हाँ, हैं? चीन्ह रहा, चीन्ह, हैं? देख, तू लिहू तो नहीं है, दई दे, नहीं तो जान लियो हम खेत कुरिया बेच के अपने बिटिया के भरपाई हम पूर करबै। ए हे बूढ़ा, हैं? हियाँ लेके आई नहीं तोहार बिटिया, का जानी हम तो देखबो नहीं के कौन मेर का हार है, वह बियाह हम चाहे जौन देखे ना, का जानी के लीस ही, मने बतावा ले हाल, हे नंदरानी, तो आए, तू सब आए हो हमारे सबके ऊपर आकलंक लगावे, मने हम सब चोरी करन है। ए भौजी, हम कोई ना चोरी लगाई थे, लेकिन कहाँ चला गया हमारा रवा? ए अम्मा, चलो घरे, चलो, बहुत नुकसान भवा मामा के आए रहा। चलो अम्मा, चलो, अभी ना आई गए। ए बिटिया, जाओ, हम तो खेत कुरिया बेच के, हैं, तो जैसे हारा वैसे हम बनवाए देबै, कह देबै दामाद से नहीं, कुछ ना कही है, जा बिटिया। अरे मोरे मैया। हे भैया बाबू लोग, आप लोग का स्टोरी कैसा लगा, कमेंट जरूर करी। हाँ, कैसन चाल चलेन, हैं? कौनो बात नहीं, दू तीन जब खेत बेचे लगे सासू अम्मा, तब दे दीन जाई, कह दीन जाई घर ही में रहा, भूल से निकल वाला धई दीन नहा। हाँ, अगर सासू अम्मा खेत कुरिया ना बेचिए, तो ना दिया जाई। दुनो जनी हम देवरानी जेठानी 50-50 कर लिया बाय। हाँ, नंदरानी का सबक सिखाई दिहन। अब आई है ससुरे मा, नैहर मा आई है ससुरे से नी, तो अच्छे से रही हैं। हाँ, भौजाई के ऊपर हुकुम न चलाई हैं।